अच्छा अनिल दोस्त, ई बताओ यार, प्रधानी का इलेक्शन तो आइ गवा। हाँ, आइगा। लेकिन चलियो नहीं जितेंद्र का भड़काई का? हाँ, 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 चलिए वो नहीं, प्रधानी करिहैं। हाँ, काहे से टैलेंट है। हाँ। जीते चाहे ना जीते यार, हमसे तुमसे का लिए दे के, 30,000 मिल जाए, 15-15, 50-50 होएगी, है कि ना? हाँ। चली देखी तो, हो सका तो गवा है वही वरिया ना। हाँ। खेतवो पे उनके वरिया। आओ चलो बैठो, चली देखी तो मिल जाए तो सही ना है। अबकी प्रधानी उन्हें लड़ाओ। हाँ। हियाँ भैया, हियाँ आओ। जितेंद्र भाई, का कर रहे हो यार? और तुम्हें हम हेरी था इतने देर से नहीं। और बताओ, ठीक है? क्या हाल है? ठीक है। बस आवा रहने खेतवा यार, रखावत रहने। बगले देखो, खेत चल ले भाई। अरे का करबो यार, लेकिन का करे के हो? और सब ठीक है? हाँ, सब ठीक है। चलो ठीक है। यही रखावा आवा रहने। हम सोचे ना, थोड़े चांस आवा है, काहे छोड़ा जाए। कौन चांस? सुनो, प्रधानी आई बा इलेक्शन, ठीक? प्रधानी आई गो? हाँ, इलेक्शन आई बा। अबहीं तो बाकी हुए ना। हाँ, यही मारे कहता हन, तू तैयारी करो, जैसे खड़ा होइ जाओ। हाँ, खड़ा होइ जाओ, तुम्हें जीत जाओ यार। प्रधानी में हम खड़ा होइए? हाँ। यार, हमारे कुछ वही ना है ना। वैसे का होत यार, देखो, कहूँ पैसा वैसा कुछ है ये ना। कर्जा भात कहूँ ले ले का 1.5 लाख रुपया। का 1.5 लाख? तो का भो, देखो, जीत जाबो तो चुका देबो, जानो। यार, हम प्रधानी लायक हम आइए ना, ना यार, मैं कुछ आइए ना, हम कैसे लड़ब? देखो यार, दिल के जरूरत होत, उ तोहरे पास है, ठीक है? और कर्जा भात कहूँ से लेके बोले के टैलेंट हो, बढ़िया से बोल के नहीं, कह दो भैया यार, कुछ बस बताओ मैटर, ई ना बताओ कि हम प्रधानी में खड़ा हुआ था, ठीक ना, केहू देबे न करी। तो मांग लियो कौनो भी, ओकरे बाद तू स्मार्ट हइये हो यार, वो तोरे पीछे कितनी प्रधानिया हम चला लेबे। आराम से चला लेबो यार, का करे के, हम मंत्री ना ना। यार, ये हमारे टिकट देवा नहीं चलाए पाउते न, खेते में सींचे तो इंजन हैंडल नहीं मारे के प्रधानी का चलाए पाउते? उमा हैंडल नहीं मारे के, लिख तो लिया था ना। हाँ भाई, मोहरिया मारे नहीं। हाँ, लिखा बस, और तो का आगे है यार। तब फिर और का चाहिए यार? देखा तो लड़ जाई? लड़ी जाओ। जीतब पक्का, तोरे सबके हाथ में तब भाई जीतब भाई। पक्का है जीतबो, टेंशन ना लियो। का हम इतना बड़ा पद पाए हैं, नहीं मारे तुम्हें हम टिकट देवा देता ना अपन समझ के, जाने? जाई अपने मेहरारू सलाह ले लिया। हाँ, हाँ, जाओ ले लियो और काल तक व्यवस्था बनाओ पैसा के, ठीक बा? यार, कहाँ पैसा, पैसवा यार, के दे पैसवा? अच्छा बताओ, खेत वत है तोहर को? खेत वत यार, पहले ही से गिरवी पड़ा बा। तो का थोड़ा बेच दियो। यार, अब बेची कैसे यार? गिरवी पड़ा बा, उका छोड़ाई नहीं पाई थे, हम बेचब कैसे? तो ई जौन चार ठोरे खेत बा, हाँ। एक ठोरे बेच देबो, कोनो दिक्कत नहीं है। जब उका, मतलब, उसे कह दो, "भैया हो, जब तक नहीं दीता है ना, समझ लियो बिका है, ओकरे बाद जब हम पैसा दे देब, तो हमार दे दिहो।" यार, चलो ठीक है, हम बात करबे हैं। इतना बढ़िया मौका है, छोड़ो ना। जौन मुंशी बाटे ना, हाँ, हाँ। वो बगलिया गाँव का, वो पैसा वैसा बहुत बढ़िया मन है। वो पे दिया थी, एकदम। कर्जा पे। हाँ। उन्हीं से ले ली का? हाँ, ले लियो, एकदम टैलेंट मनई हो यार, नासे घूमा तो का फायदा है, हैं? चलो ठीक है, अबकी हम लड़ जाई फिर, हाँ, लड़ो फिर यार, हम तोरे साथे हैं, टेंशन ना लियो, मेहरारू सलाह ले ली। हाँ, ले लियो, हाँ, चलता ना फिर, हाँ। जा, जा, अबकी लड़ जा। हाँ, हाँ, ठीक है। प्रधानी के चुनौवा जिताई दइहैं माई। अबकी जीतब जरूर, अच्छा आदमी के हमें सहयोग मिला बा सुनील मंत्री के। अबकी हम जरूर जीतब, खड़ा जरूर होब, चाहे जौन हो। और हो चिराग नंग मम्मी, हियाँ का करती आओ? बढ़नी निकाली तन, बढ़नी। बढ़नी बढ़नी ना निकालो। तो का करी? अब अपने सबके अच्छा दिन आवे वाला बा। कच्छा दिन हमें नहीं चाहिए। कच्छा ना, अच्छा। अच्छा, अच्छा, ठीक। काहे कि हम लड़ी थे प्रधानी। प्रधानी? और का, अबकी जीतब। जीतबो उतबो ना। जब तोहरे सपोर्ट ना मिले तो बहिरे का मिले? अबकी सुनो, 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 मुंशी से पैसा ले लीन जाए 1.5 लाख रुपया। 1.5 लाख? और का, 1.5 लाख ले लीन जाए, अब प्रधानी जीत जावा जाए तो वही पैसा वापस कर दीन जाए उनका। जीतबो ना, रहे दियो, जानो। अरे कुछु न होए, जीत जावा जाए। 1.5 लाख रुपया कुछ माने रखत। सब गांव वाले से मिल के आवा हन, हमार बहुत व्यवहार बा, और वही सुनील बाटे ना, सपोर्ट करता है हमार। अच्छा, वो है। सुनील भारती मंत्री जौन है। हाँ, हाँ। वह सपोर्ट करता है और अपने सब प्रधानी जीत जावा जाए, तू प्रधानी कहलाबू गौवा में। अच्छा, और अच्छा। का, ई जौन 500 के साड़ी पहने ना, ई ना रहे गंधौरी, गंधौरी। हाँ। 5000 के रहे। अच्छा। और का, ई जौन चूड़ी उड़ी पहने हो ना, ई सब सोने के रहे। अरे झुमका उनका सोने के रहे, सोने के सब। तहार ऊपर से सब सोने के रहे। बस करो ना, बेहोश हो जाबे। अरे बेहोश ना होइ जाओ, जीता जाए, अबकी प्रधानी में खड़ा हुआ। चलो ठीक है फिर। खड़ा होइ जाए कि ना, यही मारे हम तुमसे पूछा आया ना। हम कुछ जनतन वंतन नहीं। काहे, काहे ना जनतू? हम ना जनतन कुछ। अरे जीत जाब तू, टेंशन ना लियो। कुछ ना जीतबो तू। अरे बोलत है, सुनो पहले हमार बात। जीत जाबे ना, तो जौन दिन भर गोबर काछत हियो, उका ना काछक मिले, ठीक है? उ ठीक सब बा। हाँ, उ सब काछक ना रे, नौकर लगा दीन जाए। प्रधनिया पहले जीते दियो, और छपरा उपरा जौन बाटे, उ छपरा उपरा में ना राजे, कोठी बनवा बढ़िया 3-4 तल्ला का है, नौकर चाकर सब रहिहैं। अच्छा, अच्छा। समझे हो? अच्छा। कौनो दिक्कत ही ना हुए। और ना जीते हो, तो तोर मुँह पूछ डारब हम। जीता जाए पक्का रे, तू टेंशन का लेत हो? अरे सब गांव का सपोर्ट बाटे, सबका सपोर्ट बा, सुनील भाई का सपोर्ट है, मंत्री के, और हम जीत जाब पक्का। हाँ, ठीक है, अब गाँव वाले सपोर्ट नहीं तो मारे लागब तो केउ बचावे ना आए गाँव वाले। ठीक है, तू जौन करे कइ लियो, ठीक है, लेकिन चलो अब तू अबहीं चलो बस। चलो ठीक है, चलो। गाँव में चले, भैया दादा कह लीन जाए, ओकरे बाद जीत जावा जाए, ठीक है? ठीक है, ठीक है। जीत जाई। अरे कपड़ा तोरे सिर पे अच्छा अच्छा रहे। चलो। ठीक बा, चलो, चलो। चलो, ई बढ़नी बढ़नी काटे आई गई, आज से काटे ना आयु। चलो, चलो, ठीक बा, चलो, ताड़े वाली को चली मंगा लियो। चलो। नमस्कार भैया, हम सिंगर जितेंद्र त्यागी आप सभी को नमस्कार करते हैं। अगर हमारा वीडियो अच्छा लगे अवधी कॉमेडी 2 तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब जरूर करें। और हाँ भैया, हमारा देवी गीत आने वाला है त्यागी फिल्म्स प्रेजेंट पे, आप लोग उसे भी सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर जरूर करें। और आपसे बहुत प्यार दुलार मिल रहा है। जय हो अवधी।